अरे केके भैया हो? अरे का हो भाई, ये केके भाई हैं? का हो भैया, तुका देखात नाहीं है यार, हम ही नहीं केके। चिन्हे भैया? अरे भैया, ये हाल का बनाए हो तू अपन यार? अरे विनाश होइगा भैया हमार पूरा। जाओ यार। अब बताई थे मोनू भैया, हम अपन आपका 2011 में हमार बियाह किहे और साले भीतर गौना आइगा। और जैसे ही गौना हमार आवा है, वही दिन से हमार उल्टी गिनती चालू होइगा। आई बढ़िया बेहतरीन, ऐसे ही हीरो घर ऐसे बाहर झाड़ के और निकरत हन तो अब का बताई, दुइ चार बिटिया तो बड़े आराम से गाँव गिर जात रही। बप्पा देखिन कि सार विनाश कर जाई, हमार बेइज्जती कराई दी। कहिन अभी के गौना थौना तुरंते कराओ, यही लगा लागे, देर न लागे। और भैया जैसे लेके आए, साले भीतर लड़की बच्चे, जानते हो आजकल की जनरेशन भैया। अब सुनो। हाँ, हाँ, बताया जाओ भैया, तक अपने हम हमारे उल्लू घर खाबा खाबा किए हैं, तुम वहाँ बाद अरे नाही, मने अत्ती दूर से आए हैं तो अब पहचानो नहीं पान, घुरा घुरा गाँव में हम पूछत पूछत आए हैं। ये ले जाओ, कुछ लेके आया, पिया खावा जाए, बहुत दिन हो गया यार, खर्चा से मुक्ति नहीं पाए था, का मिली यार अब? बताई तो है। जाओ कुछ लेके आओ, तब आओ, तो हम काम करते, ठीक? जाओ। अरे केके भैया, कहाँ? अरे उतरियो, मने नीचे वो उतरियो, लाया नहीं यार, खाए वाला, उतरो, उतरो। आओ। का है भैया? खाए पीना लेके आया का? ओके, आओ यार। अब पहले कमजोर हो गया है। यही सब कुछ है भैया।